तोहके। हमहू पता बा, समझू ना? आपन उहे ना कहा बा, अपने आपन केहू ना देखे, दूसरे घरे आके सब सेके, उहे हाल बा, आपन केहू ना देखत। चलिए जाओ सीधे, अगर हमरे भौजी से आग लगाए होबू, तोहार मुँह धइ ना खूंदे, त हमें कहू, धीर के बताए देत हई हम। शाम है धुआं धुआं, आह, आह, कि मारे दरानी छुआ छुआ, आह, आह। शाम है धुआं धुआं। ई राम रे। ओहो। कि याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। ए, सुन, सुन, यहाँ, यहाँ जल्दी आओ। अबे, जल्दी अइबे कि ना बे? का चाचा? ई बताओ। हाँ। हाउ जौन लड़की अब दिखत है? हाँ। अच्छी आवे कि ना? हाँ, बहुत अच्छी लागत बा। पहले एक काम कर, केने नंबर अरे यार, मर्दो, अपना मार खा जाते हैं, मुँह मार खिवा चाहते हैं। अब तुम्हारा उमरियत ना आवे बा। ए, सारे पहले सुन, नहीं लेके पहले रख। एके जो दैका नंबर है, ठीक है? अच्छा। और कुछ कहे तो हम बाटी तो डरात काहे बे? ठीक हो। हाँ, तो जो देखो। मैं मार खा तो बताई थे। ये सारा डरावा तू हमारे रहते हुए, ये बोडिया कौन काम के आई? एक्सक्यूज मी चाची। चाची? हाँ, वो हमार चाचा नंबर देन तो है, ला उनसे बतियाऊ। अरे चाचा नंबर देन तो कैसे हमें चाची कह दे तू? अरे ला बतियाऊ ने। ला बतियाऊ, कहाँ बाटेन? हाँ, उहे बाटेन। अच्छा, चला। चला। अरे राम रे, तो निगाहों निगाहों में प्यार होई बा। इनके प्यार में तो नस काट दे, नस आवत है इधर है। हाँ, लागत तो मामला सेट होई, हमरो बियाह होई ठंडी में। चाचा, लागत मामला सेट होई गई। हैं? हाँ। अरे जावा शेर। और करे, तोरे माई भाई ना हन का, काला कोबरा ऐसे भेज दे नंबर। का करे बिना नंबर रहा, ला अपन नंबर ला। गाड़ू नहीं ते। मार खाता ना, मार किया था। अरे रुक सारे, मुझे हाँ, नदी गाड़ू कहाँ तू जावा? करे, तोरे माई बहिन ना हन, कालियो कोबरा ऐस, चाहे एकरे बहिन बेटी के दे पता है, जीभ लबा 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 लबावे लगबा, हाँ? नहीं, हमरे घर माई बहिन हे, इस कल्ला ऐसे फेंका ना, मैं नीचे में गिर बजाना ना, नदी गाड़ू। अरे का गरमात हऊ? हमरे घरे माई बहिन हईन, ठीक ना? लेकिन तोहरे जैसन ना है। तोहरे जैसन ना है। हाँ? और तू इतना बोलत हो ना, तब वो इतनी अच्छी लागत हो। हाँ। हाँ, दूसरे के बहिन बिटिया सबके निक लागत हिन। जब तोहरे बहिन के कैसे कौनो छड़िए, तब निक न लागी। तब देखा चढ़िया बा कल्ला पोकरे, जाए के सीधे। कैसे तै हमरे बहिन बिटिया के बोले? कुल बात छोड़ा, हमसे तोहसे प्यार हो फुकौआ। कहाँ फूक दे बरिया बा? हाँ? नहीं, हम बरम ना, हमने फुकौआ प्यार हो, तो तोहरे प्यार में नस काटब, नस, नस। नस काटे? तू चाहे अपने आप के काट ले जाना, हमसे ऐसे का मतलब बा? अबे हम ऐसे करब, गाँव देश में का कोई हम ऐसे तैसे लड़की समझता का हमें? ऐसे तैसे ना समझ, लेकिन ना, तू हमरा दिल में धस गया हो, हाँ? दिल में धस गया हो। और पहली बात ना, हम गवर्नमेंट जॉब करी थे। गवर्नमेंट जॉब करत है? हाँ, गवर्नमेंट, गवर्नमेंट, सरकारी, सरकारी। अच्छा। हाँ। चला ठीक बा, जात हई हम, फोनवा करा तब बताई फोनवा पे। अबहीं कुछ कहा बने। पलट गऊ, देखा, ये होता भैया गवर्नमेंट जॉब वाले के, चाहे करिया रहा, चाहे कलूटा, लड़की मिली हीरोइन। हाँ, हमन मजा आ गया। दहिजरा के नाती के एक्कौ कमाई में जुड़त ना बाटै, अउ आए दिन परदेसवै छाए बाटै, आवे के नाम ना लेत, लगत लवंडी सवंडी उहीं पटाए लेहे बा का, ओकर कमाई निंगरात ना बा एक्कौ। कहत है ठंडी में गैस भराए दहो, गैसे बनाए, कहत है चूल्हा फूक, चूल्हा। ए दुल्हन हे। का हो दीदी? रानी बरबर बरबर करे हो? इहा देखत हउ, ऊपरी भिठौर लगावत है, दकनी कवन ही में से चोराए जात है, जौनी दिन पकड़ लेम ना, झोटवै उपार के ही केहू नहीं आई। सुनत हऊ? हाँ। तोहार एक ठे ननद बा, कहीं हा रोडे पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं हा मेड़ी पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं खेते में ओढ़नी उड़ावत बा। काहे रानी बियाह उआह कइ देत? हे बहिनी, करी बहिनी, हमरे बस के थोड़न बाटेन जौन हम बियाह कइ दिया बहिनी, उनकर माई बाप जिंदा बाटेन, जनते हऊ, हम न, भौजाई के चलत है। अरे सुना, हे देखा, एक ठे ऑफर निकला बा, मोदी सरकार निकाले हैं। कवन ऑफर हो दीदी? अरे वो का नाम है कि समूही बियाह, जाना तू, ओमन 50-60 हजार रुपयवो मिलत है, गद्दा रजाई ऊपर से, और पान थान गहना, और लइका के कपड़ा, लइका के माई के कपड़ा, हाँ। और का बोलते, लइकी के माई के कपड़ा। सही कहत हऊ दीदी, तब उहिम बियाह कराई दे ये दऊ की। हाँ, हाँ, तबे तो कहिए से लागू होत बाटै? अरे, यही देखा, अरे, एक आध हफ्ता में होइ जाई हो। त फारम ओरम भरे के होत होई ना? अरे, ऑनलाइन से होत बा, ऑनलाइन से फारम भरात बा, होत बा वही से। अच्छा, कई कराई ना आवा जानू। हाँ। तब हमहू फारम भरवाई देत हई। हाँ, वैसे सयान होइ गइन, घोड़ा के नाई उछड़त हई इहाँ उहाँ, का करी, जीव हमरो जरी जात बाटे जानू। हाँ, तो बहिनी बताई दे, कहीं ना आवा। हाँ, हाँ बहिनी, तू सही कहत हऊ। यहर ओहर घोड़ा की नाईं उछड़त हईन, हमरो जीव जरी गवा। एक ठे काम धंधा घरे करतीन ना, कतौ इहाँ सजी रहिहैं, कतौ उहाँ सजी रहिहैं। बिहान के चिरैयन की नाईं उड़ि जइहैं, त इज्जत हमने डुबाए जाई एकदम। चलित है आज इनसे फोन कइके संझा से बतियाइत है। इनके तो कुछ सूझते बूझते ना, जाए दो, ऊपरी डाढ़ा लागे जाए, पहले चली फोन कइके बतियाई बियाहे बिदा। भाग गइन, अब हम ना जाब पुलिस थाना करे, वही बम्बई से पुलिस थाना करा। कहत रहे समूह में इतना सामान मिली, अथुआ मिली, कइ द बियाह, कइ द, त सुना ना, नाही, अबहीं हमार बहिनी 16 साल के हईन, बियाह ना करब, 2-4 साल बाद करब, समूह में करब। तू सब त नेता परदेता है ना, का करे समूह में बियाह करबा? अब ला भाग गइन ना, अब नाक कट गया, बहुत अच्छा बाटे। हाँ, हम ना जाबै, और हमहू कहवा लियाइ के चला, नाहीं त बतावा, हमहू चली आई। हम ई रहब ना, सबकर ताना मेहना सुने बिदा। कहत रहे त तोरे सुनाबै ना करा। हमहू ताला वाला मार के जात है नैहरे। ई दुनिया देश आई आई थूकत बाटे, निक लागत बा, मुँह चोराई चोराई घूमत है। ज्यादा जिन बोला, समझा? कहो हे बहिनी, रखत छा तनी। का बहिनी? अरे सुनत रहे तोहार नंदिया भाग गई। तूहू चली आउ जरे पे नमक छिड़के, जेकरे घरे आग लाग रहा है, के कहे पानी ले जाए के बुतावे के, और तू चली आउ और आग लगावे। आग लगावे ना आए बहिनी। भाग गइन त भाग गइन, का करी बतावा? गइन त अपना गइन। सुने है प्रधान के यहाँ आई है कोर्ट मैरिज शादी करे से, गउँवा में आई बाटे बियाहवा कई के जो ना तुमके चला मिल लेवा जाए। हाँ, पता न कवन मुँह लेके छिनारी आए बाटे, बतावा। लाजो ना लागत बाटे, भाग रहेन त ना कहेन उधरे मर मिलाई जाई, यहीं चली आइन। कहाँ आए हैं वैसे? अरे वही बगलिया आई हैं, प्रधान के यहाँ आए हैं, कोर्ट मैरिज करी ने तो वही बगलिया आई हैं। हाँ, ठेकान ना लागी ही आवे, अब झटो पार कोन कर मारी थे जौन माई हंसले भाग गइन ना, नाक कटाई दिन। चला बहिनी, चला तनी मिले आई त, तब उन्हें बताई थे। चला। तनी देखी कवन मुँह लेके आए बाटिन। हाँ, आवा। चला, चला, चला। अरे, बहुत मेला लाग बाटे। हाँ। इतना मनई जुटा है ना। खोबे तोहे सबके मजा मिलत होई, भाग बा हमार ना, जब तोहार सबके भाग होत, तब कहा तू ऐसे अच्छा लागत। अरे, हे बहिनी, सुना, इज्जतिया सबकर जात है, सबकर बहिन बिटिया, बिहान का हमरो ऐसे करही, सब का उहई बात है ना, लेकिन हमरे के कंचोदऊ जवन सुनत ना रहे। अब सबकरे घर की इज्जत होत है। अरे राम रे। अरे आम कौन दिक्कत ना हो तो है? अरे नद्दी गाड़ू सरकारी सर्विस वाला है, उतना दूर से आवत आवत हमार है गोड़ खियाई है। पगलानी का, उ जैसे में जिपिए जो नहीं ने, उ चला गया कहीं लफड़ा हो गया, तब हम गए रहे। हाँ, लफड़ा हो गया। कहीं तो हम चला गया, लफड़ा हो गया। तू ना गया, खाली गड़िए चला गए। अरे अब बात ऐसे है ना कि अब नई नई शादी करे, साहब छुट्टी मांग ले हम। हाँ, अच्छा। हाँ? चला ठीक बा। साहब हमारी ड्यूटी लगा देना, हम 2-3 दिन में आएंगे जौन है। हाँ, चला, ऐसे कुछ पावे भी तो कुछ खोए पड़े, कौनो बात नहीं। इतना चली। और प्रधान ससुर देखा थे कब बस गए हन, देखे, उठुआ, का कहते उनके प्रमाणित कर देता, समय लगा था, बतावा, ये कौनो बात है? हाँ, सही। अरे प्रधान, सुनबा राजू, जल्दी करा, हम लोग के भाई घरे जाए के बा, सुहाग रात वात मनावे के बा राजू। हाँ? अब प्रधान और राजू इतना लेट करते हैं ना। अरे प्रधान धान के छोड़ा, अरे देखा हमार भौजी और नदी गाड़ू, अगर तबे कहा था गाड़ी से लिया कहा था, कौनो देखे ना होतन, लाभ कौनो दाग देहन जाए चुगली। प्रधान छोड़, हमार मइयो आ जाए में। तो भौजी, भौजी छोड़, प्रधान, प्रधान तेले चला भाग के लिए, हैं? हाँ, नदी गाड़ू, अब कहाँ जावा भाग के? अब तो यहाँ लिया है, अब जावा तबो देखिए। अब आला देखू ले, चल अच्छा बैठ जा, हमें पहचान न पाइए ना हम लोग। नदी गाड़ू अपने तो मुँहे पर्दा डाले है, हम